ए दुलहिन, ए, कहाँ जात हऊ? हाँ। जात रहे, हमके आ जाई, खंझटिया जौन उठाई के फूक दे, और दुआरो सुअरो बटोर ले, और कहाँ जाई? हमार दाँत पिरात बाटे है, हेने कुल समनिया उठा के धइ दे तू है। अब समनिया हम धइले, कुल हमही करे बिन है, बोलाइल छोटका के आपन उठाई धइ दे। आ छोटका के बोलावे जरूरत ना, छोटका खुदे प्रकट हो जाते। हटा दूरी। चुगलखोर तो हबे की हूँ, कतो के रच के बतियाए लगे लपसा के कपारे चढ़ जाता। चुगलखोर। अबे लड़ू जिन हमसे। अम्मा, समझा लू। तू आवाज बंद करा, हम तो बड़की बोलाए, तू का चली जाऊ है? आई ना। वो कुल रुपयवा बोला था, जौन रुपयवा थाक थाक देत हूँ ना, वो रुपयवा बोला था, वो नाई बोला था। तू ना पाऊ, तू का? नाही, हम नाई पाई। पावत हो का? हाँ? हमरे भतार कमाई, अपने भतार कमाई, बूढ़ा के कनी का पेंशन होता है, वो कमाई तो कुल तू तो ले छुआ हम लेत का? अब हाँ, ज्यादा बोलबो ना, ही मुड़िया के मसक दे, समझ ले। मसका तू? हाँ, मसक देबे करब। बहुत चोचला चले जाता बाप रे। चले, ऐसे मैं समझाई लूँ, उन्हें घर चले ना, अम्मा का से समझा लूँ। अरे बाप रे। समझा लो ना, घर चले ना, हम फोड़ फाड़ दे, हम बता दे। ये डब्बा उठाई, मोरा कूट दे बेंकर। अरे, हमें लगे लड़ाई करे आई हो। छोटवा रहन बोलत नहीं, बोलत नहीं, कपारे चढ़ी जाती, तार मन बहुत ज्यादा बढ़ा जाता। तार बड़ा मन बढ़ा जाता। आज से छोटका ज्यादा बोलू जिन, बता देते हैं। तू भी नहीं बोलू। आज संझा के हो जाए घरे में। कौनो जरूरत ना, कह दे। कह दे भाई करम। दूसरे नैहर वाले भीख मांगना है, कह दे, पता न केकर कमाई चली है। तोरे नैहर वाले छछुंदर है। ना तू एक दिन भीख मांगू कहे का? अरे काहे मांगी? कोई शांत हो जा। हाँ। दूसरे देख ला, अम्मा तने काबू, तू बोला जिन करा, तू बोला जिन करा, ये कपारे चढ़ी चढ़ी जात है। अम्मा, समझा लू अपने बड़की पतोह के। अरे दूसरे, कूट देबे इनका। दूसरे के हम समझा देत, बाकी हमरे घर तो और नारद निकल गए। नारद निकल गए। नारद हबे कि एकर पूरा खानदान में नारद है। तोर पूरा खानदान नारद है। हाँ, छोटके हमें झटके जिन बता देते ना, हमसे पूरा कहो ना, ऐसे झटके का करबे? का करबे? ये सहूर बा, ये संस्कार सीखे बड़वार से कैसे लड़ जाता? हाँ, ए, दुल्हन। ये संस्कार सीखवा, दुल्हन। गाँव देश वाले सब खेते में काम करते, पल्लू खोल खड़ी हो। तू जा अपन काम देखा जा। जा। अम्मा, एकर ओठ ज्यादा चले लगा, हम बता देती है। हमें काबू दुल्हन बोले ना कर, तोहरे कुल मन बढ़ाई है। पहले से कहत रहे सुधार लो, तब तो कपारे के है, पहले सुधर जाए, लड़के लड़के। ए अम्मा। आज लड़के लड़के माई बन गई। ए अम्मा, जब खूब ढेर ढेर लिपस्टिक लगात रहे, जब कहत रहे हरा कलर, तब तो ना हेर कोई ना रे, चोचला एकर चलाता। तोर चोचला चलत रे। का करबे तब? का करबे तब भतार ले फोन कर। अरे बाप रे, बाप रे। करते फोन बताई तो के आज। आ तू बूढ़ा, इतना हमें बोल कुछ चले के तू कुछ बोल ना पाऊ है। तो हाथ लतिया हो तब अच्छा भाव होता ही। हमार मार के अपना बूढ़ा तोहर जहर खिया के मार डाली। इहे तो करबे ही करबो। अपने महतारी के जहर खिया के आई बाटू है। उहे, के का खिया है? अरे अपने महतारी के जहर खिया। तहार बिटिया अपने सास ससुर के खियावे। हमार बिटिया चार बिटिया तो नहीं लड़त होन बाटे। हाँ, जाने तहार बिटिया कैसन बाटे। कैसन बा हमार बिटिया? हम अब दूसरे बिटिया के बोले में इतना साधारण रही है, अपने बिटिया के ना देखिए। अरे कौआ कहीं तू खुदे जाई यहाँ से। हमार नसीब फूट गया, हमार और रात के बाद जितना अपने बिटिया तरफ दाई लेत हो, उतना हमरो तरफ दाई लेबू। ओला तू हइये नहीं हो। ते जो रटिया देत है ना, उहो न देब, तो याद ए, जा रख देब, तो, हौरा। तोरे भरोसे हम बात, आ देखा, इनके कुकुरी भरोसे है ये। हमार बड़की तो खुदे ही हमें देत लेत बाटे है। आई हैं, माई हमार बहुत चटक मटक हेरत हिन ना, हेरई। अब इनका देब हम कटाई, छीले, छोले है, काटे है। अब एका मसाला बनाए के अलग धई देब। मेहमान आ जाई, कबो भले दे नहीं देब ना, हम एका अलगे उठा के धरब। आवे अब ले हाथ को देने हाथ रम बताइए नहीं हम जो ओ है, केस खटैया उठा ले जात हऊ? खटैया ले जात ही, जांगर लगा ही ले जात ही खटैया। अब तू खटैया चरवा के सपना देखा बंद कर दे छोटका हो। ई जांगर वांगर छोड़ा, भाड़ में दा हम अचार, एकर खटाई बनाऊ। का थे छोटका ना, हमरे सामान तू जबरदस्ती जिन करा करा, बताई देती है। ये देखा, तू हद में रहवा करा। तू हद में रहवा करा। छीले कटवा का करबो खटैया खाई के? खटैया खाम ना धर देते, दू ठो मेहमान आवत हैं, तब तो खोरी लेके चली जाबो घरे घरे मांगे बिना। धर देते केहू आए तबे खटाई उतरे, एकरे पहले ना उतरे। और नहीं जा अपन बनवा उधार, हमसे ना मतलब बाटे। ठीक बा, लेकिन अब जो मसाला वसाला पिसवा है दे दू। काहे मसलवा दे देबे, मसलवा? काहे के पिसवाए है? सुना पहिले, बूढ़ा जितना पैसा रहत तो वही देत ही। तू बूढ़ा के पैसा ले, तू जा बूढ़ा के लइके वो अचार में आवा। हाँ, खूने भूखे हम जांगर लगाए, हम एकर बता रे, एको रुपया देबे, ए मालिकाना लेइया। अच्छा, तार भतरा है, मेरे भतरा के दम बहका के थे, कुछ देबे नहीं करत। भले नहीं देते, तार करतब वैसे चाल बाटे। तोर करतब होए रे? हाँ, कैसे तो अपने नैहरवा में रहे रे? तै कैसे रहे? हम तोरे इतना लड़ाकू ना रहे। हमें 10 साल आए होई गे ना, अबे क्यों ना जाने फलाने पतोह ऐसन बा, लेकिन तोका सब जान गया, वो छत पर सब देखत हन कि छोटकी कैसन बा। सब जानत हन कितना दूध में है, कितना पानी में, समझे? अम्मा हो, का चिल्लात हऊ? ए अम्मा! का है? का है, छोटका समझा लो, बताइए भाई। देखू चधरा रे, ठीक हो जाबू। का चिल्लात जान लो, हऊ? छोटवार हऊ ना, तहार अदब करत हई। अरे जान लो, छोट हऊ ना, और नहीं तो इतना मार मारा फाड़ फाड़ ना, तोहर दिमाग हम सही कइ देब। आँख नीचे कइके बात करा करा। हाँ। अरे अम्मा, अरे अम्मा। हालत खराब बा तोहार। ला। ला, ला। अरे मोरे अम्मा। अम्मा। अरे का बे, का बे? ई का होता है रे? ला। अरे, अरे, ला। अरे, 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 अम्मा, अरे, अरे, मन करा। जा दे, जा दे, जा दे। देख नहीं? अरे, जा दे रे। नहीं। टंगिया टूट गई अम्मा। ये अरे, मार के तरफ फाड़ जाए। अम्मा, टंगिया टूट गई। अरे माँ, टंगिया। अरे। जेतना ही सोची जाए दे, जाए दे, उतना ही अत्याचार करे जाते। अरे अम्मा, पिरात दबाइ दे तू। कैसे तो अपने माई के पेटवा में रह दबा दे थे, रुकी रहो। चल, अरे, चल। अरे अम्मा, बचावा। अरे हाथ दे दे। एक मुट्ठी तो कैसे भागा? अरे अम्मा। ऐसे नहीं से लतवा धर के मर जाबो। अरे अम्मा। नौटंकी बाज है, कुकुर है। का नहीं कैसे अपने मम्मी के पेटवा में रह? अम्मा तो तू जा, तू जा, इनका हम सुधार ले, तू जा। अरे अम्मा, माँ, गोड़वा दबाइ दे। तू जा। अरे। जा तू, एक ये छकड़े भैंसी, एक चल्ला जा। अरे। कहते हमार साड़ी छोड़ दे तई। कहते माँ कटाई। ये देखा, अम्मा रे तब तक नाटक करत रहे। ओ, चल, चल रे, चौक। अरे, मोरे माई। चल। आवा बरधौती, तोहे बताई थे। बतावा, चलो, मैं उसको साड़ी छूट गई। अरे भगवान, इतना हाथी में असराई चढ़ गई, हम तो सोचे हमार जिगरे न बचे। अब कैसे ओकर पटक के मारी, एक बार पाई जाए ने। आवा, आवा, घरन तब तोहे बताई, हे चिपिरका आवा। एक आइडिया बा ओका बुलावे के। हे दीदी, हे तार अंगूठिया गिर गई बा। दीदी। कहा था अंगूठिया गिरी बा, अंगूठिया से मारबा। अरे मेरे माई, सोनवा वाले अंगूठिया मार कहीं गिर गई क्या? अरे तो भरोसा चुराई ले। हे आवा। छोटका, कहाँ गिरा हमार अंगूठी? हे छोम्बा। हम अंगूठी दे। बताओ कौने हाथे में बा? खोल ला। कहा था दे दो ना, अब जब ये लाते से मारे, खोल ला। लाते से मारे तो हम बता खोल ला। देते हैं। ई मुट्ठी में बा में। दे दे ना, दे दे, दे। आ, आ, आ। दे दे ना, दे दे रे। दे बस। दे हमार अंगूठी। अरे जैसे जुआ पड़ा का? हमार अंगूठी दे। हमके काहे मारे रहे हो? हमार अंगूठी दे। चार अंगूठी जाए आग ले भाई। अबे का एक लात मारब सही हो जाओ, बता देते ही। अबे हमार खतरनाक वाली चप्पल लागत देखे ना हो लगभग। कहा थी हमार अंगूठी दे दो। हम कह दे चार अंगूठी। कहाँ बा हमार अंगूठी? हमरे अंगूठी ना आ जा, तू ही कहूँ ये गिरा बा। अच्छा, चल। तो तोर अंगूठी हम का जानी रे? अबे कहते छोटका हमार अंगूठी दे दू। आ कसरत कैलई। आ, आ। अरे अम्मा। अरे, अरे तोरे माई के। ओ, ओ, ओ। इतना, ये देख, इतना बड़ा बड़ा पोक लेवा बे, अब बस बतावत है हम ना। ये सोचे कमजोर है। हे अम्मा हो। का? अब जब तक ये रहे ना, तब तक हम रहब ना, हम जाते अपने नैहरे। हम जाते अपने नैहरे। अम्मा, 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 माँ गोड़वा तोड़ दे। अरे अम्मा, अरे अम्मा। अरे बड़ा का गिरा होता है। अम्मा खाना बनवा दो अम्मा। हट, कुकुरिया नहीं क्या? हाँ, अम्मा। अपने माता के पेटे में रही। जाना तू अम्मा, जमा भौजाई उजाई मारत रही अम्मा, जमा भौजैया मारत रही ना, हम दौड़त दौड़त जाई, अपने माई कोरा बैठ जाई। अरे मोरी माई, अरे हट। ला, ला, नगद की हेर के लइके आई हऊ ना, ला। ये काहे करावत है? अघाय अब, सुग्घर की पतोहिया रहीन, कपारे चढ़ के। अरे अम्मा। लाई जा, जा, कतौ बैठवाई लियावा अम्मा, जा। अरे अम्मा। का करे मार? हमार चलना भाई चलना त और मारी। अरे अम्मा, पिटिया पिराता। ले जा, हम तोर पिटिया ठीक करी। अरे नहीं, नहीं। ले। अरे अम्मा, अरे अम्मा। ऐसे, ऐसे मुंह ना फाड़ दे तोहरे। हमें तो और मार दाए। भले बतौर ऐसे बेइज्जती होए और कपारे चढ़ावा। तब बस अपन 4 नंबर वाली पिटना नाहीं देखावत है ये नहीं। अब देखाई देबे नहीं आप। अरे मेरी माई। आवा मटका मारे। अब बूढ़ा तुम्हें कोरम ना बैठा पाओ तनी देखौटिया में। अरे तू हमार माई है तो हम कोरम बैठाई दे भाई। बुढ़ाई जाए हम कोरम का बैठाओ। बिटिया माई बैठावत ही का? और का? बिटिया जवान होती तो आपका बुढ़ापा बने ए, बूढ़ा बैठा है जा। जानतू हम माई को जब बैठे तो बहुत सुकून मिले है। अच्छा, मुका ऐसे से थोड़ा से अम्मा। नहीं, अम्मा। नहीं, नहीं। अरे से बस कुल मनई देखा था। अच्छा अम्मा, थोड़ा सा गोड़वा दबा दे अम्मा। हाँ, वो दे डंडा दबाई दे। अम्मा दबा दे तूने। अब दे ना डंडा, तब दबाई ना उठी तब ना। आग लग गया बूढ़ा, तू मर गया तो तब। अब तो हर मर गया तो काहे ना?